है छोटकी, देख वीडियो ना कितना सुंदर लागत है ना। लगावा दीदी। का देखबू छठ पूजा गीत? हाँ दीदी, लगावा। हाय देखा इन्हन कितना सुंदर सुंदर गहना पहिने हैं ना। हाँ। निकुरवा तक, हियाँ तक सिंदूर लगाए हैं। हाँ। और सब पियर पियर पहिन पहिन दौरे लग जाती हैं। हमरो मन करत ऐसे वीडियो बनाए। अरे पतोहियन, ओ माई। तोहन सोई है? नहीं। अरे छोटकी तहु सोई है लइको का? का चोकरत हऊ इतना तेज से? चोकरत तई तो नैहरे पहुँचावे बिने चलबू तई रे। का तई ते करतिया? खाना पीना खा रस के दोपहरिया में आराम ना करी का? आराम न करी के? जानत हूँ न तोहार बुढ़ऊ यहाँ दइये प्रधानी लड़त हन। प्रधानी लड़त हन तो का करी? ई बारे न बर्तन चूल्हा कुल छितराए है, 10 जने के बोलावत रहबू दिन भर, चाय दे, पानी दा, 50 ठी बर्तन गंदा होए, दुनो जनी करे का है, हमें तोहे का ले दे का है? तो का भा? बिहान के बाबू अगर तोहार ससुर प्रधान होइ जाए, कितना नाम होए। नैहरे जाबू कहीं इनकर बुढ़ऊ प्रधान है। ओ नहीं के एको वोट केउ न दे, भले अरे चुप रहते। कुकुर नहीं त पहले भाग ही दे, उन्हें के वोट दे। देख के सब ना चाल चलन चेहरा सब पता चल जात के का कितना वोट के दे, उनका एको वोट न मिले। का हमार बुढ़ऊ वोट ला नहीं है? करे छोटकी, वोट मिले? ना मिले वोट। तहु इहे कहत है, एकर सीखी सीख्या ना मिले वोट। जो तुरंत चाय बनाओ जल्दी से, और अगबई दूधे के चाय बनाए, मजे चीनी नाई के, काहे के कि first impression is last impression। हाँ, फर्स्ट इंप्रेशन लास्ट इंप्रेशन करती हैं। जीव जरा जितना नगद चाय बनाबू उतना इंप्रेस होके सब वोट देंगे। जाता ही ना 1 किलो ना दे वही चीनी। अब सुन हरा, नैहरे न अपने कुल भाई बाप भौजाई सबके बोलाए लेहे, फर्जी वोट डलवाऊ। हाँ, केहू के मैं नैहरे ना बोलवाऊ, हुआं कल के जेल में चले जाई, छोड़ावे ना जाबू फर्जी हम वोट। छोड़ाऊब ना खेत बेच के। अब का उनका के वोट दे, ससुर के केहू एको वोट ना दू। चुप रहू, पतोह है कैसे बोलबू, घरे के लक्ष्मी हऊ है, तोहई और हौसला बढ़ावे चाहे बुढ़ऊ लड़ा लड़ा। रह जा, चाय पियबू। हमहू प्रधान बनब। कप में सजाई के और एक एक बुक्की मिर्ची डाल देबे एक मुट्ठी, तब चाय ली। अरे मिर्ची ना बनली। का जनी का ना मार प्रधानी लड़ाई बिना तोर आवत है, का जनी के नहीं सबके वोट दे। अगली बार ऐसे वोट जीते बिना जो ना लड़ा रहने इलेक्शन, न वोट पाए न कुछ, सुसुआई दुआरे बैठ गए, होई गवा मुंह करिया कई के। हे छोटकी, हियाँ आ बिट्टी। का? बैठ, चहिया रखे है? हाँ दीदी, चहिया धरे है। का बताई ना, एकदम से जीव बियो आइल है बाटे। इनहू सास पता ना कूदत यहाँ, जानती हैं अगले बार जो है इलेक्शन लड़ा रहे न, एको वोट पाए ना आई रहे हैं। इहू बार कूदी यहाँ, मर सोचत यहाँ कि अब की बार जीत जाई। ए का दीदी, जीती? चहिया मुँह से दवाई मिलाई दी क्या, निपुर जाई ऐसे? हाँ, वैसे तरकीब तो तै बहुत बढ़िया सोचे है, सही कहत है। एक एक गोली ना सब चहियन में डाल दे, पी के निपुर जाए जे जने आवे दुआरी। खाली आए के बस बैठा रही। अब चाय पानी दिन भर मिलत रहे ना सबके, काहे सब तो ऐसे भीड़ लगाए रहथिन, उड़ावे जमावे फिर निकल दही, वोट वोट केहू ना दे। चलावा देखी तो। हाय बूढ़ी। हे पतोहियन, अरे चहिया लियाओ, चरमिला बैठा है। हाँ, हाँ, लियाओ तो अम्मा, काहे परेशान ही है? कैसे दोनों मिली गांठ जोड़ बैठी रहत है? नाही, उ जो ना छोटकी के हम बतावत रहे, इलायची उलायची बढ़िया डाल दे चाही में। कहो पतोहू, का का डाले हऊ चहिया में? चाय पत्ती, चीनी, आदि और मूसे के दवाई। का? धत पगली, उ कहा दिया है ना लवांग, कहीं ना पावत करिया, ई ऐसे करिया करिया रहत ना लवंगिया, सोचे थे मूसे के दवाई, पागल ना है। चल, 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 चाय। अरे रुक, कायदे से चाय बनाऊ जानू, चट्ठे मनई आई हैं जो पिए तर जाए। हाँ, तर जाए ना, ताकि 10 जने के और बोलाए के जो ना और वोट लेवई ना अम्मा। हाँ, तब। हाँ, तोहार बुढ़ऊ यहाँ दैया देखो जीत जाई। तब काहे है दैया बुढ़ऊ के माला माल रहे की। जा, जा लैया। हाँ, हम जाते हैं बुढ़ऊ के लगे। लुंगी धोती में घूमी। रोहिता, हे रोहिता, कहाँ ग सरवा, ई सुनत नाय, प्रचार प्रसार न करे त कैसे हम जीतब एदा की प्रधानी? कहाँ गए रे? तो सरई का। कैसन चिल्लात है इतना? अरे तो जल्दी करबा, वो बैनर वैनर कह दे बनवाई दे, राखी देखे प्रधानी माहौल हमरा ही बाटे, दुई खेत बेच दिए, पैसा वैसा ना चुक गए, कुल लग गए में। प्रधानी प्रधानी जीतबा ना, झूठा ही फान ले है। तू ससुर ऐसे जिन बोला, काहे ना जीतब? के बा जे हमें रोक के देखावे? माहौल वहाल बनाई ना अभी दाई। अबे त मुर्गा बांटब, दारू बांटब, तब तू देख, अबे का देख। पहले कुल होर्डिंग और बैनर लगवाए दे एकदम पूरे गांव में, जहाँ निकली खाली हम देखाई। और हाँ, तई जोर के बढ़िया से लगाया, खेत कियारी एक आध खौर बेच देब चले, लेकिन एदा की प्रधानी निकाल कर। घरौ बेच दे, अब की दाई तू यही करा बुढ़ाई दाई। तू ससुर न हमार साथ दे, एक बजा हमार टांग खींचत रहत है। दारू सारू बंटवावत नाई है, तो छोट बिरादरी में कुल दारू फारू बंटवाई के पटाए रही कुल इनके। अपन चड्डिया बेच दी का, उहे बचा बा। तोहे समझाऊ बेकार बा। बुढ़िया कहाँ गई? देख तोर माई चाय मंगाए रहे, कब्बई के लेके ना आए, वहाँ दू चार जने आवत होई, बुलाए रहे मेहमान। अहीं तई बताई कैसे का होत है। अगली दाएं वैसे ही हारिए रहे, ताकि बड़ी टेंशन बा। कहाँ गऊ हो? ए, तै चाय ओय लइ आवा, वहाँ चार छह जने आ रहा हैं। इतना हमरे के चहनिये बाटे जिया का हुआ? अच्छा, त चाय ओय बनवाई दे, तै चार छह जने आवत हैं। अरे दूर, तोहर पतोहू हैं, दुनो बिने काम के, एकर मेहरिया त और बकलोला यही के एकदम। लिया है से, तू ही सब हेरे रहू हमरे ऊपर। एकर मेहरिया ना, इहउ सार वैसे ही बाटे। हाँ, वैसे ही बा। कहत आटइ ने, के बुढ़ऊ क ओट दे, के पूछत हइये नाहीं ने। कवन कहत रे? उहई, हम कहे बुढ़ऊ लियाई है आदि आधा किलो चाहे हम कूच के नाव। हाँ। एकदम गाढ़ा चाय पिया, जौने जे पिए यही भौकाले के मारा तारी जाए। और देखा का? तही 50 जने घेरे हैं तोहर चाय तो पिए बस आवत है ना भाई ना, तू का बोलत है? ऐसन तोहर बेटवा पतोह रही का जितबा तू बुढ़ऊ जाए ते झूठा ही तू हमरे संगे बाहू कि नाय? बाहू ने? 35 साल से तो हैं। हम तो हमेशा तोहरे संगे रह भाई। जीत जाब तू, खाली संगे ऐसे डटी रह, चाहे वो पतोहुन डांट बनवावे। ए ससुर ना प्रचार करी, हम करब प्रचार, तू करू प्रचार। ना हो, चला। चला ना, ये भाई देखा त ऊ जाए के बाटे गाँव में बैनर छपवाई के लटकवाई और ऊ हैंडबिल छपवावे के बा। कब आई तोहर मनइये? मनइये आवत हन, पहले चाहिए हे बुलवावा। बेटवा, आई तनी जाना, दुकनिया बैनर ए छपवा बिन देहन 15-16 ठे ना हो। तोहरा 15-16 बगलिया से छाप दे। हाँ, ऐसे। और का? खींचे हो। नाही। अबे नाही। रोमांस वाला। बुढ़ाई दाई रोमांस करत जात है तू सब। चुप सारे, ऐसे माइक बोली जात है। हम कहत हई ने, उ जैसे नहीं, एक फोटो खींचे। अबे तो सीट जैसन रहे वैसन कही जाए। अगर सीट महिला रहे तो तू खड़ी हो जाओ, पुरुष रहे तो हम खड़ा हो जाए। हाँ, हाँ, हाँ। प्रधानियत हम ही करब। तब का? तब का तो मजा आए। एकदम तई हमार से एक साथ दे बेटवा, एक दाई जहाँ तोर माई बाप प्रधान होई गएन, तहाँ तोका बिना न डबल बेड एकदम का कही जात? हम का कहत हई? डबल तल्ला घर बनवाए देब राजू। डबल तल्ला घर छोड़, सोचत हई जौन खेतवा कियरिया में सब धनवा वनवा काटत हन न, जाए के सब गोड़ धइले का दुई एक जने के। अरे तू बुढ़ऊ पहले है धान पिटवावे। धान जिन पिटवावा हमसे। जो तई बैनर ले आओ जल्दी जो। पैसवा? अरे यार, पैसवा, पैसवा करे हन, हम नउवा बताए के लई आवे, दे ना, हमार नाव तो बतावे पहले ओके। हाँ, हाँ, जो बाबू के नाम बताई दे। चला, नाव बताए ससुर के न दे बैनर। भकेलू, उही नाम से फेमस है, राम लखन केहू ना जानत। हे, जीत जाबे दाकी। से, आई पतोहियन से पूछे, चाय वाय बनाइन, रुका, रुका। बोलाइ ले, बोलाइ ले। जब हम तू प्रधान बनब ना, ओहो, ऐसे हम करब ना, जे खड़ा रहे, "ए, खड़े हो, उठो।" पहले हमार शौक जिन पूरी होई, पहले तू ही प्रधान बन जा। और सुना, अगर कोटा हम सब बांटे के होए, सबसे पहले हम अपने बिटिया के भेजब दुई बोरा चाउर। ना, कुल लुटाई दे, हम गाँव वालन बिना सोचत है, तू कुल लुटा ही बिना लपटिया ना हो। पहले एक दाईं हमें जीते दे, एक पंचवर्षी इतना काम कइ देब, इतना काम कइ देब कि दूसरे पंचवर्षी कुल पैसा बचाई लेब। अच्छा रुका, पतोहियन पूछी चाहिए बनी। हाँ, देखत है ना होए, पहले हम ही से पी, चेक करी। हाँ, मंगाओ, मंगाओ, मंगाओ। हे छोटकी, पतोहियन। हाँ, तै आराम से बोला, वहाँ दो चार जने आवत हैं, सुन लें, कहीं ये सब ऐसे रहत हैं। हे देखा, सही बताई हो तो हैं। का? जब अपने घरे में एकता ही नाई ना, दूसर केहू का अपने को वोट दे। हम कहत हई तोहरे घर में दुई वोट बाटे ना चाहे, बहरवा वाले दे हमें हो जाए, कुल हो जाए, और तू संगे हमरे खड़ी रह बस। छोटका भाई दे, हमार देवरनियो तो बड़ी हरामी बा, कूटी ने एकदम। तो उन्हन पटावा न तू। का पटाई? कहा देवरे के पटाई ले, ओ दई दई ही। चला, एक ही वोट पटाई ले। ठीक बा। हे पतोहियन, चाय लिया मैं चीखी। हाँ, तै चाहिए चीख ले, वहाँ मेहमान आवत हन, नहीं त कहीं के थलाए बनी बाटे, तै चीखे रह, ठीक रहे ना। कहाँ रह गई नोहन? इन्हन बहुत ढील हइन, ऐसे ढीलापन देखइही ना, तक सब भाग जाए दुआरे, केहू टिके ना। हम तो सोचत हई ना, संझा जब होवा करे, तोहू तनी घरनो वरनो में डोल टहल लेवा करे। हम तो होई लेब कुल घरा, लेकिन तोहू ध्यान दिहे, एकौ घर ना, सुने, जौने घराना में ज्यादा परिवार होय, 18 साल डाग होय, वही परिवारे में 1000 बांटे। 1000 नाई, तू पागल हऊ? हम 500 निपटाई देब ना, 200 के मुर्गा थिमाई देब, 200 के दारू सिंगाई देब, 400 निपट जाई, का करे 1000 देब? गजब। आई गई पतोहियन, आई गई। आई गई ना भाई दे। चाहिए लियो चीखी तनी। ओहो, वाओ। देखा चीखा अगर नगद होए तो लगे हाथ नहीं, सब फोनवा कई देखी पूछ ले। पी लो। पहले पी के देखा तू। तो हो ला। तू देखा मेहमानन फोन, अच्छा रुक जा। अम्मा? का? कहत रहू कि मार दुई चार दस मनई आई हैं, कहाँ बाटेन? रज फोन लगा थे। हेलो, हाँ भैया, कहाँ पहुँचा? भैया कहाँ पहुँचा? का? अरे यार, हम अगोरत रहे, चाय बनवाई दे रहे 10 लीटर, तू सब ना अइबे। चल भैया, अच्छा कौनो बात ना, काल आया भैया। नहीं है वो सब आज। नहीं। क्यों नहीं आए तोहरे दुआरे? तोहरे दुआरे ना कुकुरो बिलार नहीं आई, मनई बहुत दूर के बात छोड़। ई कैसे बोलत है कुकुरिया? ओ, तू समझावा, हम बोलब ज्यादा हो जाए। अरे तोन्हन जब ऐसे बोलबे त गौवा देसवा का करिही? अब का करबू, मार सके गहना जो ना है, गहने धइ के जो ना है, इनका इलेक्शन लड़वाबू का? अरे एक दू ठे चलइ जाए त का भा? अरे हे बाबू, हम कहत हई, हेदाई जोन है देखा, बहुत ज्यादा कंपटीशन चलता, तोहार ओमेन कोनो वैल्यू होए ना। हो, ओइसे सही कहत, माहौल यही सब में तोहार नाई ने। तो तोहूँ ऐसे कहबू? अरे हम तो तोहार साथ देबै करब। अबे हो। टाइम बाटे 6 महीना का, तो माहौल बनाइब ना धीरे धीरे। तोहे केउ नाई जानत, तोसे ज्यादा सब हमें जानत है। हमार फोटो छपवावा सब जगह। तो तोहरो बगलिया लगवाई देत हई ना, आ तोहरो बगलिया लगवाई देत हई, ले, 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 खींच लेत हई। रुक जा, रुक जा। हे पतोह, पीछे खड़ी होवा। ढंग से रहू। ए, पीछे खड़ी होवा। लागे दू ठे नौकर नहीं चला, हम सब नौकर चाकर अरे पतोहिया, आउ, आउ, आउ। अरे हट तू। आउ, आउ, आउ। हुआँ झूठा पोज बनावत यहाँ है। लागे चाहे दू ठे नौकरानी हमरे पीछे। वही के नौकरानी बनाए के रखा, हम नौकरानी ना बनब। चला, वही तोहार फोटो हम लगवाई देबै। हाथ जोड़े आए। आई हो बाबा। चश्मा त नाई लगा महारानी रही लागत यहाँ। एकर मुंह बंद कराई दे, हमरे नीक ना लागत है। हमें नीक ना लागत है, तू सब जने झूठे एक एक किलो चाय बनवात है, चीनी अलग से जाता है, चाय पत्ती अलग से जाता है। जवन ये सब सोचत हइन ना, जवन ये सब सोच रही हइन कि ऐसे ही करब त हमें नैहरे खेद देही, कोटि न खेदब, यहीं रोज लड़त रहे, चाय बनवत रहे। चाय न बनही आज के बाद। चला कुल छोड़ा जानो। का मैं वोट न जीती बुढ़ऊ, जौन आई हऊ है। का हुआ आई हऊ? इन्हें केहू ना वोट दे। इहउ ऐसे ही बोलता, हमार एकदम जीव उबियाइ गया बाबा, हम भाग तुरंत भाग घरे में, चाहिए दे। ला हो पिए पकड़ा। चाहिए जीव जा रहे भी अपन ले रहा है। अरे मलाई मार के लिए आई बे। मलाई मार के लिए आई अब बे। दोबारा बनाही ना, अपन बूढ़ी बूढ़ा बनाए लू चाय। अच्छा, जो हट के कपारे पर से। दारू बंटवावत आए, जितनी है ये ना पूरा पैसा लागी, बर्बाद कर देही। हे दीदी, मुसक दवाई डाले रहो, जौन धरे रहे। कहाँ? फिर हम तो पी ले। अरे राम राम, काउ कहे? मूसक दवाई? ई का कहा तू छोटकी? कई बार कही कि जो ना तनी बकलोल आई, उ लवांग डाल के ना सोचती मूसक दवाई आटे। अरे अब भाई हमरा दुलाक मारनी है, अब हमार जवानी कहाँ जाए? तहार जवानी, जवानी, जवानी तहार ऊपर पर जा भट्टे कोलियम जाई, जवानी लेके चटबू का? अच्छा, इन्हन हटाई दे हमरे आँखी के सामने, सब हम जीव जरत एकदम हमार। तुरंत भाग, भाग कपारे पे से। जरता जीव हमार सबके जरत आई। पहले यहाँ से निकल। हट के चली जाओ ना भाई, निकालब चप्पलवा। हे हो। का हो? वैसे सही बताई, हम सोची तू प्रधानी में जीत जाबा, हम प्रधान कहवाब, जहाँ जाब तहाँ हमार जलवा। हाँ, तू तो बिना मतलब का मेहनत कुल करी हम, बेटवा के लइके और जमीन बेच के और डह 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 दौड़ी हम। हाँ, तो तोहार अर्धांगनी है ही, आधा। अर्धांगनी है वो। प्रधान हम बना, प्रधान तू झूठवे कहवाबू। एक तो जवनवा उल्टा बाटे, पता चला डॉक्टर हम बने, डॉक्टराइन तू कहवा, बिना पढ़े लिखे तोहार सब एक फायदा हो जात, मेहरारून का तौर। हाँ, मेहरारून का तौर। अगर हम सबे चाह लेब ना, तो तोहे बर्बादो कइ लेब। तू जिन प्रधानी लड़ा जाना। काहे के न लड़ी? अरे राजू, तोहे केहू वोट ही न दे। हम कहत हई, तै समझत नाई है, वोट दे या न दे, हम लड़ब और जितना लागे उतना रुपया लगाई। सबके न मुर्गा, मछरी, जवन खाई, खियाई, दारू, मुर्गा बांट के। अरे हम खेत बेच करब, लेकिन जब जीत जाब, तब वही अपने मनई चीन्हब, जे हमें वोट दे रहे, वही के हम देबै जवन दे के रहे, वही कॉलोनी पास कराइब, वही के यहाँ खड़ंजा बिछवाई देबै। समझत हो कि नहीं? हाँ। और रसने में देखब, अगर चाउर मांग रहे त खाली गेहूं ही बांट देब, चाउर बेच नहीं, कह देब चाउर आए ना रहा। हाँ। समझत हो कि नहीं? हम तो कहत है जेका जेका कॉलोनी देवाया ना। घूस लेब ना, 70,000 रुपये कॉलोनी रहे, कह देब भैया अगर तोहार कॉलोनी पास करावत है 50,000 रुपये लागे, मतलब 50,000 तोहे मिले, 20,000 हमें दे दिए, बाकी तू बनवा लिए। और पतीला सीमा ईटा लगाए के खड़ंजा पहले हम अपन घर बनवाई, देखे चार चक्का गाड़ी लेब, और हमें बिना डबल बेड। हाँ, हाँ। तोहे बिना डबल बेड लेबै। और अगर तू हमें ना देवाया गहना गुरिया हर एक चीज, तो हम पूरा गांव में हल्ला कर देबै कि तू सड़ुआइन राखे रहे। नहीं, नहीं, ऐसे जिन करे। और जे जे पैसा लेके अगर हमें वोट दे रहे, ओके तो हम रसनौ न देबै। लेकिन यह सम्मत माहौल तो ओकर बा। माहौल केहू के रहे, जब पैसवा लगाई ना तो कुल मिल जाए। खड़ंजा के जितना पैसा पास कराई, माटी बिछवाई, खड़ंजा के पैसा पास कराई ले, बिक्कौ ईटन बिछवाई। हाँ। और जेकर माहौल कहत हऊ तू बाटे ने, उनकर का माहौल बाटे? आज ही हम जात हई पैसा धइके पत्रकारन के पेपर में छपवाई देबै, हमार विधायक से परिचय बा। वाह। हाँ, विधायक से हमार 1 घंटा बैठक चाय पीबे? नहीं, पहले सुन। चाय पीबे तू? पिए, पहले सुन ले। विधायक से हमार परिचय बा और 1 घंटा प्रधानी के मामले में विधायक और फलाने प्रधान बतियानेन। पिया हो प्रधानीन बना। हाँ, ओकरे बाद ये सब खुदे हार यही गांव में देश के मनई सोची कि भैया एकर मजे के ऊपर ले पकड़ बाटे, सब चाप कमाई वोट दे दे। गहना बेच दे। नहीं, अब जिन बेचब, हाँ, जरूरत लागे बताई। अच्छा, अच्छा। अब पहिने रहे। तू चाय पीबे कहा त लियाई तू। हम चाय पियब, लेकिन न जितना हमें वोट देही मनई, सबके दुआरे दुआरे खंडा बिछवाई। फोन कइला, पूछा बैनर लगाएस कि नाई। जाना नीचे हमार एकदम एक काम कर हे ना। सैया, प्लीज सैया, हमरे वाले में फिल्टर लगवाई दी है। चला फिल्टर लगवाई देबै। हम आवत है, पतोहियन देखी का करत तू है। पतोहियन देख ला, हम जाई तई बैनर देखे आई। हाँ, जा, जा। हाँ, जाई छपवाए आई। अरे माई, पालागी। खुश रहा भैया, खुश रहा। अरे माई, हम प्रधानी लड़त है, तो वोट वोट हमें देहू। हाँ भैया, वोट देबे करब। देबू ने? हाँ, तोहन देब तब केका देब? तोहरे यहाँ लैट्रिन बनवाई दे क्या? ना, हमरे दाल भात बना भैया। हमार कहे के मतलब बाटे माई, बाथरूम बनवाई दी, जेमन बैठ कुल्ला कई सके। हाँ, हमरे कुल्ला करे के बा, तो कुल्ला करे मरे। तो का करवाई दे तोहार, बतावा? अरे हे बर्तन वही मजवाई देते। अच्छा लिया बा, तोहार बर्तन वही मजवाई देते, लेकिन ओटिया हमहिन के दिहू। ओटिया लेवे के होए तो सब अब गोड़े गिरबा, ओकरे बाद के आँखन देखाबा। माई देहे हमें ओटिया, देख तोर बर्तनवा माज देत ही। एदाकी माई अगर हम प्रधान होई गे ना, यही कुल देखत है माई, कुल पक्का कराई देबे, तो काहे परेशान है? तो जितना प्रधान होत हैं सब यही कहत हैं। भय के बाद के आँखें देखाबे न करी कि मरत हूँ जियत हूँ। हमें ओटिया देबू कि नाहीं? अरे देबै ओटिया तो है। ठीक बाटे, अच्छा तई चलत ही, थोड़ी जल्दी में बाटी और तू एक दू बार देख ले, तोहार दुई थरिये माज दे माता, फिर मिली थे ना। जा। ठीक माई, पालागी। नदी के गेड़ू आई है न ओट आने। इतना दिन ना देखाने, आई है न ओट आने। ओट ना आग देवे, नदी के गेड़ू नहीं ते। पालाग भौजी। तनी ध्यान दू भौजी, ताकि हम प्रधानी लड़त हई। हम कुल दे प्रधान तो हैं, खुश रहा। हमें वोट देबू? हाँ, हम देब। चला ठीक भौजी, जौन काम उम रहे बताई दू एकदम घरे आए के, कौनो दिक्कत ना आइबा। ठीक बा। ठीक बाटे जे, तो अब तो हम जीत गया। वैसे तू सब खाली साथ बनाए रहे, बहुत खुशी महसूस होता। अरे पतोहू, तई प्रधानी लड़त हई, तोर वोट वोट दिहू? दे देबै। दे देबू? हाँ। चल ठीक बाटे। कुछ काम धाम होए तो बताऊ, घरे दुआरे कौनो दिक्कत होए तो हमें बताई देहू। काम ना आए ने, हमें दुल्हा के दारू दे दिया बस। ठीक बा, दारू दे दे तोहरे दुल्हा के, लेकिन ओटिया हमें दिहू। हाँ, दे देबै। ठीक बाटे, अब तो हम पक्का जीत जाबे, तोहरे दुल्हा के दुई शीशी दारू देब। ठीक बा ने? हाँ, ठीक बा। ठीक बाटे। हे छोटकी, आई तनी यहाँ आओ, एक बात बताई। का? आई बैठ, कहत ही ना, गाँव देश का अगर एक मेहरारू अइहीं, तो गोड़ पकड़ के लटक जाए, जाने, और दबाए दे, जौने एकदम प्रसन्न होए के खूब वोट दे। हाँ, मैं ऐसन दबाए देब ना, हॉस्पिटल पहुँच जाइए उससे। अरे पगली, ऐसन जिन दबाए दू, हॉस्पिटल पहुँच जाए, तब के ओटिया दे? ऐसन दबाए देब ना, मसक देब, टूट जाए गोड़ हाथ। तै जो, तै अंदर जो भाग, कुछ जिन करे तै जो। जब तो निपुर जाही। हाँ, निपुर जाही। जब तोहरे सब एक साथ माने त हमार बुढ़ऊ का जीतिही। हमरा सपना लागत चूर चूर होए का। हमहू सोचे प्रधान बनब, स्टेजे पे चढ़ब, हाथ जोड़ खाए हाय करब, पूरा पब्लिक रहे सामने, लेकिन इन्हन हमार सपना ही न पूरा होई देही। अरे का माहौल बा गाँव देश में? अरे प्रधान, अब प्रधान कहे के परत तो है, गर है गाँव देश में न, केहू ऐसन नाय, बेटवा पतोह बुढ़िया बुढ़ापा जे मिलत ते कहेस, प्रधान एकदम टेंशन जिन ले, जवन वोट बा हमार, हमार नाय, हमरे घरे कुल तोहे जाए, हमार रोहित छाती एकदम चौड़ी हो गई, बाप तो प्रधान बन कर। मतलब हम प्रधान बनब ना, तो तबे तो लेकिन अगर तू हार जाए तो अपन मुँह हमरे सामने जिन दिखाया। मन से तू कहवावे लायक ना रहबा, तू हार जाबा त। तो के कहा तू हारे के नाम ले? हाँ, तू हारे के नाम जिन ले ना। अरे हो देखा, हमें लागत प्रचार करा दौड़ी आइन देख के। अरे पा लागी जय राम। अरे नहीं आंटी, आप मेरे से नमस्ते क्यों कर रही हैं? आप तो मेरे से बड़ी हो ना। अरे नहीं बिटिया, वो हम कहे आजकल सबके नमस्ते कह जाता, वो लड़त है ना तहार बाबू। हाँ, हम सुन रहे हैं कि अंकल जी जो है प्रधानी लड़ रहे हैं। कौनो दिक्कत पचा हे छोटकी, आई चाय लियावा। हम ना ढकोसब, तहार से एक ना। अम्मा, ये ढकोसा क्या होता है आंटी जी? मतलब पी लो। पियो, मतलब बहुत प्यार से पियो। ला। अच्छा। अउ ठीक हऊ? हाँ, मैं ठीक हूँ। आप लोग ठीक हैं? हाँ, हम अउ ठीक है। आई तनी देखू। अरे, आपको परेशान होने की जरूरत नहीं है आंटी जी। वो क्या है ना, इलेक्शन जब होने लगेगा ना, तो मैं अपना पूरा फैमिली लेके आऊंगी और फर्जी वोट दिलवा के जाऊंगी। तई पूछा कौन कुछ काम वाम होए कराई दे ही लागे ना और अच्छा हो जाए। पूछ ली, पूछ ली। पूछ ले। हे, दा मोबाइलिया। हे सुन। हाँ, बोलिए। कहत है कि तोहे अगर कुछ काम होए तो बताई सकत हूँ बेझिझक। हम सब तोहार सास ससुर है। हाँ, कुछ काम हो कराई दे। नहीं आंटी जी, वो ज्यादा कोई काम नहीं, बस वही कोई 20,000 दे दो बस। चल ठीक बाटे, कई देबै हम। कहाँ से देबा? अरे वो अपने परदेश से कहत है, हम मनई बोलाई वोट देवाई, तो हम ओके बिना कई देबै। और ऐसा नहीं है अंकल जी, परदेश से कम से कम 80 लोग को बुलाएंगे। अरे तब 30,000 ले लेना, 30,000 दे देते हैं। ले जाओ थे घरे है, इतना पैसे धरे है। अरे हमार वाला? हाँ, वो धरे दे देते हैं, का दिक्कत बा? अरे, अरे अंकल जी, सुनिए, सुनिए, और अपने मायके से ना कम से कम 25 लोग को बुलाऊंगी। हाँ, हाँ, 35,000, 35। अरे वाह, तब तो तू जीत गया। हाँ, ढोल, ढोल, ढोल बजवाओ। 35,000 दे दे, 35,000। हाँ, गोड़ धरा। और पैसा लेके आई, पैसा लेके आई, पैसा लेके आई। तब तो हम सब जीत, दे दे बा भाई। हाँ, दे दे, दे दे, दे, हाँ, ले जाए। दे दे, ले हाँ, आओ। रुक, लेके आओ थे। अरे वाह, you are so sweet. Oh no. ऐसा कोई बात नहीं है आंटी जी। मुंबई में कहाँ रहत रहू बिट्टी? मुंबई में मैं मीरा रोड के सामने ही रहती हूँ। अच्छा। जी। हमहू नाली सोपाड़ी में रहित है। अच्छा, आप भी नाला सोपाड़ा में रहती हैं? हाँ, हाँ। अरे वाह, तब तो अपनी ये जम गई। हाँ। अरे, अपनी तो जम गई। हाँ, सुना, हमार ना नाला सोपाड़ा में तीन फ्लैट बा, तीनों रेंट पे देहे हई। अरे, मेरा भी आंटी ना कम से कम 25 फ्लैट है, सब मैंने रेंट पे दे रखा है और हम लोग चौल में रहते हैं। हला, हला। हाँ, जो भी। ई 35,000 रुपया हौ, और हला, जौन मन कहे, इही में से खर्चा किहू, नहीं तो मैं वापस कर दूँ। ठीक है। अरे, का रे, निकालत हौ, दे दे, दे दे। अरे, चोरौधा हो। दे दे, दोनों बिदाई दे दे। आंटी जी, इसकी क्या जरूरत थी? कोई जरूरत नहीं थी। हाँ, तब दा। अरे, रहे दे, जीत जा, तोहे इतना पैसा दे। अरे, तब है, ये दे दे। वो हमें दे दे। तो आंटी जी, मैं चलूं? हाँ, चलो, जय राम। ठीक है अंकल जी, नमस्ते। देखू। नमस्ते। नहीं, नहीं, मैं एकदम ध्यान दूंगी। हाँ, हाँ, ठीक। और 80 लोग को बुला के रखूंगी। 80 जने बुला देबू त अगला त 80 से पीछे हो जाए ना। अंकल जी। हाँ, जा। 160। Bye bye. Bye. 160 voting. अरे, हम तो जीत है राजू की। पूरी बात समझे। जैसे अगला मनई 100 वोट पाए, हम 180 वोट पाए, तो ओकर 80 वोट घट गए, हमार 80 वोट बढ़ गए। ओहो। 160 वोटिंग घपला। ई बात देख कब। चल, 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 दुनू मिले संगे बनाई पिए जाए। जीत गया इन बूढ़ा।